भौजी, अरे भौजी, का जानी काहे बहुत पेटवा पिरात है। अरे हमार भौजी, डॉक्टर का बुलाए दे तू भौजी जल्दी से। अरे हमारे मैया हो। सासू अम्मा, ई का होइगा छोटकी का? एतना तबियत खराब होइ गए। जाई का देखी, जाई का सासू अम्मा? काहे दुलहिन, अबहीं रुकी रहा, अबहीं का करे के जइहो? कहूँ नौटंकी उटंकी करत हुए त काम बूत न करे के परे। काहे से बिटिया हमार कहत नहीं रही हवे कि उनका भैया मिलके सबक सिखइहैं, लेकिन वो नहीं न कहे मेर होइगा, डॉक्टर आई जाए पहले देख लिए, तब जाए आपन, ठीक है? अरे मोरी मैया, अरे बहिनी, इनका का होइगा तुम्हरे भौजी का? अरे भैया, का बताई, यही हम पहुड़ी रहेन, आई भौजी यही खड़ी भई, बस अचानक से इनके पेटे में दर्द हुए लाग, का जानी का होइगा। देखो डॉक्टर आए बा, बतउबे करिहैं का भवा का नहीं भवा भैया। हे डॉक्टर साहब, का भा हमरे बच्ची का? का भा डॉक्टर साहब, काहे तना इनका पेट पिरात है? देखिए, घबराने वाली कोई बात नहीं है। इनके पेट में पथरी हो गई है, पथरी, इसलिए जो है इनके पेट में दर्द इतना ज़्यादा हो रहा है। और 15-20 दिन इनको आराम करना है, बेड रेस्ट करना है, इधर उधर हिलना डोलना नहीं है इनको। और जो है पानी वानी और टाइम से खाना पानी, हर चीज़ इनको मतलब ध्यान देकर अपना खिलाते पिलाते रहना, बस सही हो जाएगा, ठीक है? ए मोरी मैया, रमवा रे रमवा, ददई रे ददई, बपई रे बपई। ई का दादा डॉक्टरवा बोलत है? ई तो हम कहे रहिन भैया से कि डॉक्टरवा से कहि दीहा, वह डॉक्टरवा बोलत है। अरे मोरी मैया हो, हमका लागत है भौजी फोन नहीं करिन है भैया लगे, आ हमहू का मिनहा कइ दिहिन। आ भैया जौन है हमरे कुल बताए के बलाए के लाए हैं डॉक्टरवा। अब डॉक्टरवा का का पता कि की का देखे के रहा, की का नहीं। अहि रे मोरी मैया, अब का करी बहिनी, हमार चाल तो हमरे न पर भारी परि गवा। ई का दादा, ई तो डॉक्टर का हम सिखाए के लायन है अपने बहिनी खातिर, ई इनका का बोले दियात है? अब ई का बात है? अरे मोरी मैया हो। देखिए, मैं चलता हूँ, आप लोग इनका ध्यान रखना, ठीक है? 15-20 दिन बाद वो सही हो जाएगा पथरी इनका, ठीक है? आधे पैसा दिहो है, जैसे कह रहे वैसे बोल दिहन है। आधा पैसा हमार दे दिहो, ठीक है? नहीं पोल पट्टी खोल दिया तुम्हार फिर। अरे डॉक्टर कहूँ के हरामखोर आए हमार पोल पट्टी खोलिहैं। जा खोला जाए, एक रुपया न दिया तुमका, चवन्नी न दिया भाई। आए यहाँ उल्टा सीधा बोल के चल दिहिन है। इके मतलब कहूँ नौटंकी तो नहीं कइ रही हवे कि सही में होइ सकत है एकर पेट पिराए रहा हुए और सही में पथरी उथरी हुए। हमका जांच करवावे के पड़ी एकर। हे बिटिया, बिटिया, का बताइस डॉक्टरवा? का भवा तुम्हरे छोटकी भौजी का? अरे अम्मा, का बताई, डॉक्टरवा बताइस भौजी के पथरी होइ गए है, पथरी। कहत है 15-20 रोज आराम करिहैं, और ओके बदिया ठीक होइ जइहैं, अपन खाना पीना के ध्यान दिहो। हे बिट्टी, चलो हियाँ न पहुड़ी रहा, चलो तुमका तुम्हरे कमरा में लइ चली तो, चलो तो। हाँ भौजी, चलो लिहे चलो हमका हमरे कमरा में। अरे हमार भौजी पेटवा बहुत पिरात है, दवैया वैया नहीं दी डॉक्टरवा कुछ का भौजी? दे दे तो एक आध ठो दर्द गोली खाई लेत। अरे हमार मैया रे। देखे बहिनी, जौन बहिनी भाई मिलके हमरे साथे खेल खेले चले रहे, उल्टा इन्हें सबके साथे खेल खेल दिहन। आ डॉक्टर का सिखाए के लइके आए रहे, त कौनो हमका जरूरत रहबे नहीं भा डॉक्टरवा का सिखावे का, तब आपन जौन है वह डॉक्टरवा बोले दिहिस। फंस गए अपने जाल में बहिनी भाई। चलो, कराए अब नंदिया हमरे 20-25 दिन और सेवा कराए, फिर आगे तहली सोच लिया अब हमका का करे का है। ए बहिनी, ई कैसे कुल उल्टा पुल्टा होइ गए? हियाँ तो तुमका पहुड़ी रहे के रहा, तो वह कैसे आके पहुड़ी गई हियाँ? हैं? कहूँ नौटंकी तो नहीं करत है वह? तुम हमार तोहार बतिया कहूँ जान तो नहीं गई? का जानी भैया, लेकिन हम तो तुमसे बाहर मिलेन है, बात करेन है। हुआँ भौजी कहाँ जाती सुनाई, जौन हवे। ई कुल का जानी का हुआत है, कैसे इनका पता चली गवा? हमका लागत पता तो नहीं चल के सही में पेटे में दर्द है। चलो कौनो बात नहीं, 15-20 दिन के बात है, ओकरे बदिया तहलिक सोच लीन जाई आपन, तहलिक हम करबे करब आपन हैया हन। ठीक है, हम जाई देखी जाए का बात है। और तुम जौन हवे अपन ध्यान दिहो, इनके ऊपर नजर राखियो अपने भौजी के ऊपर, देखे कहूँ नौटंकी उटंकी तो नहीं हुए। बिटिया, का जौन हवे, बेटनू का कहत है? का बात भय रहा तुम्हरे दोनों जने के बीच में? अरे अम्मा, उ दिन भैया ड्यूटी जात रहे, उनसे हम गए राही मिलेन। हम कहेन, "भैया हो जौन हवे, संझा का आवे लागे तो डॉक्टर बुलाए लाए, ओका सिखाई दिहो कि हमका बताई दी बेड रेस्ट करे, 20-25 दिन आराम करे आपन, इनके पेट में पथरी होई गए है।" और डॉक्टरवा वह लेके आए भैया, और देखो डॉक्टरवा वह कुल बोली जौन भैया सिखाए रहे, तो कहूँ यस तो नहीं भौजी के पता चली गए हुए, वह नौटंकी कई दिहिन हुए अम्मा। अरे लेकिन बेटी, जौन हवे, छोटका का कैसे पता चल जाई तुम राही में बतवान रही हो तो? और केहू तो नहीं रहा हुआँ, देखियो नहीं रहे का? के जाने केहू और सुनिस हुए, बताए दिहिस हुए छोटका से। हे भौजी, हम सोचेन यही बहाने एक काम बूत करे लगिहैं आपन 15-20 दिन सोचि के कि आपन चलो कई दिउ के बदिया ये ठीक होइहैं, करबै करिहैं। नहीं तो भौजी हम चली जाई अब्बै, तो भैया के जू का नरक होइ जाई। अम्मा हे, हमार ला 50 रुपया दिया अब। चला जा भगवती गाड़ू, उछिन्नी गाड़ू हो रे, अब 50 रुपया नहीं तुमका सबका हम 500 रुपया दइ द्याबै। दलिद्र कहूँ का, हरदम इनका सबका पैसा चाही। का भा अम्मा, तुम्हरे जगह मामी आराम करे लागी? तो तोर कहे का मतलब का है? मामी आराम करे लागी? का बात है, बतइहे, कुछ जानत है का? पहिले हमार 50 रुपया दियो तो हम बतउबै, नहीं बतउबै ना कि का बात है। हाँ, हाँ, ठीक है, दइ द्याबै, दइ द्याबै तुमका 50 रुपया। अबहीं ये लिहे नहीं है ना, लेकिन बताओ तो, का बात है, का जानत है तोरे सब? हे अम्मा, उ दिन जब तुम मामा से बतुआत रहिउ ना, उहका हमरे दोनों जने सुन लिहन रहे। त गएन मामी से 500 रुपया मांगेन, अब वो देख तैयार होइ गए तो उनका बताइ दिहे रहिन। त मामी आई है नौटंकी कइ के अपन पहुड़ी गई, और तुम्हरे जगह वो पहुड़ी गई। डॉक्टर का मामा सिखाइ के लइके आ रहे तुम्हरे खातिर। अब वो डॉक्टर का का पता कि कौन जन हवे इनका मेहरारू आए, कौन इनका बहिन आए, डॉक्टर का तो पता नहीं रहा। त यही के मारा जौन है मामी वहन बाजी जीत गई, हमरे दू जने बताइ दिहन। अरे भगवती गाड़ू, छिन्नी गाड़ू, नास गाड़ू हो रे, हमरे बेटवा हुआ, हमरे औलाद हुआ तुम दूनो जने। अरे बच्ची, जब तुम्हारे बेटवा तुम्हारे दुश्मन है, तो बाहर दुश्मन का जरूरत कौन तुमका बहिनी? इन्हें दुइ जने का द्याखत है बहिनी, 500 रुपया खातिर गए, उन्हें बताइ दिहिन कुल तुम्हार बतिया। यह देख लियो दादा। अरे अम्मा, औलाद तो तुम्हरे होई, लेकिन बापे का पता नहीं है भाई। हाँ का अम्मा, तुमहू तो ऐसे करत हो। हुआँ घर मा आजी, घर मा जने पापा के साथ तुम ऐसे करत हो। जने आजी के बतिया पापा से बताइ दियात हो, पापा के बतिया आजी से बताइ दियात हो। तो तुमहू ऐसे पैसा लेतू हवे। हियाँ देखे ना तुमका बहुत नाई पहिले नानी से जौन हवे, बड़की मामी के बतिया बताइ दियात रही है। और छोटकी मामी से बताइ दियात रही, पैसा लियात रही है। यह कुल तुमका हम करत देखेन है अम्मा, तो हमहू पंचे वही करेन। अच्छा, तुम दोनों जने हियाँ निकल लियो, निकल लियो ना, अब उठाइब डंडा, अब पीट डालब, वैसे हमार मूड खराब है, और ज्यादा हमार दिमाग खराब ना कर, निकल लियो, बताइ दीत है, ना तुम्हारे दोनों जने का टकला बजाइन दियल, भगवती गाड़ू हो रे। हे अम्मा, हमार 50 रुपया दइ दिया। भागे ना यहाँ से, भागे ना, दी तुम्हार 50 रुपया, रुकि जा, रुकि जा, दीत है। देखत है अम्मा, देखत है हमरे लड़िकवन का, कि हिबित का सहूर सीखे हैं। ए बच्ची, जस तुम्हार सहूरवा है ना, वैसे तुम्हारे लड़िकवा सीखे हैं। तुमहू तो ऐसे करत रहो, का लड़िकवा कहि के गवा है? तो उमहन गलत का होई गवा है? अब अपने दाई बड़ा बेकार लागत हवे। ए बिटिया, उनका भौजी तो उबई भाई हमें, अपन टहल बूत करिहैं, तुम ना हुआ चली जाओ अपने घरे, अब यहाँ रहबा ना करो, जानियो। ए अम्मा, यहाँ तो दिक्कत अबहीं नहीं जाए सकित है। कहा तो तुम्हारे सबके लगे आए के रहे लागी। नाही, नाही बच्ची, आपन मेवा मिसरी खा अपने छोटकी भौजी लगे, हमरे लगे नून रोटी खाए ना आओ, ठीक है? नून रोटी बहिनी खइहा पइहा हियाँ, और जौन हमरे लगे नून रोटी खाए ना आओ, अपने भौजिन लगे रहा छोटकी, हुआँ मेवा मिसरी खाओ आपन। जाए अम्मा, देखी जाए, का करती हैं भौजी। मोटकना बतौती हमें, हमरे लगे नून रोटी खाए ना आओ, बोली बोलत हैं। अरे मोटका रहि जा, तुमहू के बतउबै। पहले इनका एक दिन एक सबक सिखाई दी, तो तुम्हरा नंबर आवत है, तो तुमहू के अच्छे से बताए इसने। अरे भौजी, अब काहे के उदास है? हमार नौटंकिया खतम होइ गए, अब खुश होइ जाओ। हियाँ को नहीं हवे, अब नौटंकी करे कौनो जरूरत नहीं है। ई का कहतू है बच्ची? ई तुम्हार कुल नौटंकी रहा? ऊ काहे खातिर? ए भौजी, हमरे नंदिया ई चाल चलबे रही हमरे साथे कि हम सबेरे उठ के काम बूत करे लागी, हम घर का एक टहल वहल नहीं करित है। ई कब से होत है बच्ची तुम्हरे खिया? ऊ देवलिया हम देखेन, तुम्हरे जन बड़कई जीजी, तुम्हरे जेठानी, वो हरियन रहती हमें, देवलिया कोई परवा, बूढ़ो नहन के सथवा रहती हैं। ई कुल का होत है बच्ची तुम्हरे घरे? काहे भौजी, तुमका कुछ पता ही नहीं है? अम्मा का तो हम फोने पे कुल बताए रहिन, जब हमरे यहाँ बंटवारा भय रहा तब बताए रहिन हवे, तो अम्मा तुमका नहीं बताइन का? ई का कहत ह बिट्टी? अम्मा तो हमका कुछ नहीं बताइन। आज तक का हम अबहू लागेन पूछन तब नहीं कुछ बताइन। बताओ भला, उनका कुल पता है तब हमका नहीं बताइन। हम ये से जानत होइत तो हम अउबे न करित बहिनी। ई कुल जगह हम एह मेर नहीं जाइत करित है, ठीक है? आ ई कुल तुम नीक नहीं करियो है, जने घर में बंटवारा कइ लिहो है। ए भौजी, काहे के नाई जरूरी रहा है? हमार मर्द कमा कमा लावे, सब बैठ के खात रहा है, हमका न टाइम से हम चाय मिले न पानी मिले, तो काहे नहीं जरूरी रहा है? एक बात बताई दिया, हमार मर्द कमाहिन के लावे आ सभे खाबा करे, ओके बदिया भी चली हम घर के टहल करी चले, हम नौकरानी बन जाई, हमार मर्द कमा कमा लावे खवावे, सबका नौकर बना रहा सबका आए। ए बिट्टी, ये हमें नहीं सोचा सोचा जात है घर परिवार मा, यह मेर नहीं सोचा जात है, ना यह मेर घर परिवार चले सोचे, ठीक है? अरे तुम्हार जौन हवे मर्द कमात रहा तो का तुम्हरे बड़े जने जौन खेती बारी नहीं देखत रहे, खेती बारी नहीं करत रहे हैं का? खेती बारी करे में थोड़ा मेहनत लागत है का? नौकरी में करे में का होत है? सूट बूट झार लिहिन मनई, खाइस पीस चल दी सबेरे, संझा का फिर खाइस पीस आराम करत है। अब खेते में मनई जे करत है ना, तो इससे पूछे जाए कितनी मेहनत पड़त है। वह जब से हम आए हैं, लेकिन अबे तुम बड़े जने के हम देखे नहीं बेचारे का, इसे धान काटे पीटे में लाग होइहैं। बताओ, वहन कितनी मेहनत रहत है। हे भौजी, का उनका केउ कहत है खेती करे खातिर? ना करे खेती आपन, वो जाए नौकरी चाकरी करे, सूट बूट झार लिए, आपन पहिन लिए जाए। जब पढ़े लिखे हइये नहीं एक्को अक्षर, तो का नौकरी चाकरी करिहैं? अंगूठा टेक है तो जौन हवे खेती बारी तो करबे करिहैं, और का करिहैं जौन है? अब भौजी तुमका बलायन है हियाँ हम अपने जौन हवे ई चाल मस्त का उ करे थाई साथ दिए खातिर, ना कि तुमका हियाँ हम बलायन के हमका तुम ज्ञान दियो, ठीक है? इतना ज्यादा दिक्कत है भौजी, तो हमें कोनो जरूरत नहीं है तुम्हार, ना हुआ तुम चलिन जाओ आपन। चली तो हम जाबे करे बिट्टी, का कहूँ तोरे यहाँ टिकासन डारे नहीं आयन। आ जई कुल हमका पता होत है ना, तो हम आइत ना, चाहे तुम्हार परान निकल जाते तो का है, समझो? तुम्हारे महतारा आउती, हम तो ना आइत। और जाइत है, अब जाबे ना घरे, तो बूढ़ा के वही लागे बताइत है, जौन कुल हमका बताई काहे का नहीं हमें। बताओ भला बहिनी, इनके घरे देखत हो, हमरे बिट्टी के देख लिया, अतनी अकड़ इनके अंदर होई गए है दादा। अरे कहिया यस मुँह के बल गिरिहैं कि न थाहे न लागी, ई जाने रहे। अबहीं जौन कुल नौटंकी करत, कहिया सही में कुछ होई जाई, त केहू किनारे नाई किनारे, सब जानी नौटंकी न करती हैं, तब मरिहैं अकेले, फिकिहैं यहीं पर, ओकरा करिहैं आपन, केहू झाँके नाई इनका। देखत ह, ये हमार भौजाई हुए बहिनी, इही बित ये बोलती हमें, हमार साथ दिए के बजाय हमरे घर परिवार वाले के बारे में इतना ये सोचती हमें। हे नाही तो नहका इनका बलाय लिहन, हमका पता ही न रहा है कि इनका कुछ पता ही नहीं हमरे घर के बारे में। जब हम जानत होइत इनका कुछ नहीं पता तो हम बलौबे न करित, हम अकेले ना आपन कुल कई लेइत। हे नाही तो। ए सासू अम्मा, आ चली आज बाजार जिनका चली चला हमरे साथे। जौन हवे ये पैसा दिहिन रहे, धान बेचे रहे, तो साड़ी वाड़ी कहीं खरीद लियो जाए के अपने ताई अम्मो खातिर, तो चलो खरीद लावा जाए। ठीक है दुलहिन, चला चली चली, हमहू चली चली, किंचा घूमी अउबे। वैसे बहुत दिन होई गए बाजार वाजार नहीं गवा गए, ठंडी हुए लाग जब से। चलो किंचा घूमी अउबे आपन, चलो खरीद लियो चले साड़ी वाड़ी। बताओ बहिनी, एतनी नीक जेठान इनके, एतनी नीक सास इनके, अब बाँट के अलगे कई दिहिन है ये। लव किंचा हाल चाल पूछ ले ये हरिये से बहिनी, का बताई और। गोड़ धरित है अम्मा। अरे खुश रहा दुलहिन, खुश रहा। और कहा हाल चाल बच्चा, ठीक ठाक है? तुम्हरे बूढ़ा ठीक ठाक है? हाँ अम्मा, सब है ठीक ठाक है। हियाँ आएन तब हमका पता चला कि हियाँ तो बंटवारा सटवारा होई गवा है। जौन हमरे बिट्टी है, जौन करिन तौन कुल ठीक है करिन है। हमका तो पहले पता ही नहीं रहा है। अरे भौजी, आयु कहिया हमरे ओरिया आयु, आपन अबहीं रहबे करिहौ ना। जली कब छोटका का तबीयत ना ठीक हो जाई, तहली तो रहबे करिहौ। तो आयु भौजी हमरे ओरिया। अरे नाही बच्ची, रहबे वहबे ना, हम चली जाबे। जौन है बिट्टी के हमरे कौनो तर तबीयत नहीं खराब बहिनी, नौटंकी वा करे रही नौटंकी कि उन्हें टहल बूत ना करे के पड़े बहिनी, वही के मारा वही कुल नौटंकी करिन और कुछ है वही नहीं, उनका तबीयत सब ठीक है। बिना मतलब का हमहू का बहिनी बलाय लिहिन ही बदनाम करे खातिर, बेकार ओ करे खातिर। हमका पता ही नहीं रहा हवे अम्मा कि तुम्हरे खियाँ बंटवारा होई गया, हमरे बिट्टी बंटवारा कई लिहिन हवे, नहीं तो हम अउबे ना करित कहियो हियाँ। ई का कहत ह दुलहिन? छोटकी का तबीयत नहीं खराब है? तो उ जौन पेटवा में पीरा उरा रहा, डॉक्टरवा जौन हवे पथरिया का कहिस है, उ कुल का है? अरे अम्मा का बताई, टहल बूत करे कब मना नहीं कहत रहा। हुआँ जौन हवे जब बूढ़ा जौन रही हमरे वे करती रही, हमें इनका कब टहले नहीं करवाइन एक्को। फिर हम आइ गेन तो हम करे लाग गेन, तब तो औरो नहीं एक्को टहल करती रही हमें। तो आपन वह आदत परी है टहल नहीं करे का, तो आपन यहू वह सोचती हैं वह, लेकिन ई नहीं सोचती कि ससुराल आए आपन छोट हन, तो हमका करे के चाहिए, टहल बूत करे के परत है। उहका कुल इनका जो है नहीं हवे। और तुम रही साथ हमार तो आपन करी एक आध महीना ले, फिर तुमका जौन हवे निकाल दिहिन। अब वैसे जौन हवे हमरे नंदोइयो वैसे बाटे, उन्हन के कहे माई जात हैं। हाँ, नहीं तो नहीं कैसन के मेहरारू रहे कि जौन हवे टहल बूत न करे घर के, आ मर्द चुमाई मार के बैठा रहे। अब जौन हवे बिट्टी आई गई है ललिता बच्ची, अब ये करती हैं, ये नौटंकी करबे रही हवें कि वे टहल बूत करे लागें, तो वे जानी गई आपन वे नौटंकी कई लई गई। अरे तब का करी भौजी, बहुत परेशान होइ गएन है, जान लियो ई मेहरारू से। एक दिन बूढ़ा लगे फोन कइ के बतायन कुल, लेकिन उ बुढ़ियावा कुछ नहीं सुनत, अपने बिटिया गलती मनते नहीं, हमरे गलती निकारत है। बताओ भला, इतनी बेकार मेहरारू है कि का बताई। वही के नाते हम अपने महतारी से बेकार होइ गएन, अपने भाई भौजाई से बेकार होइ गएन, कुल जगह ही तो हम बेकार होइ गएन है। हे छोटकऊ, काहे छोटका के ऊपर जौन हवे, कुल चीजिया डारत ह भैया? तुम्हरे सामनवे है छोटका सासू अम्मा का बोलती रही, तबीयत नहीं ठीक रहा है, तो तुमहू कहे रहे कि नौटंकी न करा, और जौन हवे तो काम बूत कैलीन करा, ठीक है? तो तुमहू पहिले शुरू शुरू में उन्हें सह दिहा आपन, तो वो आपन सह तुम्हार पाई गई, तो इतना नौटंकी करती हैं, आपन बनाओ खवावत जाओ। अब कई दिन बच्ची नहीं है, चली जइहैं बच्ची अपने घरे, तब का करत जइहो? तो तुम बनायो खवायो, जब अपने मूड़े माथे आवे लाग, तब तुमका जौन है, तोहार अकिल ठिकाने लागी गई, तुमका तब पता चला कि कुल नौटंकी कइ रही हवे, बेकार है। हे भौजी, हमका पता ही नहीं रहा कि छोटकी भौजी हमारी ही बीत का है, नहीं फोन कइके बलाइन है, हम अपने खिया झगड़ा कइके आएन, झगड़ा कइके है जानी लियो। एक महीना बाद जौन है चली आएन, तुरंते फिर गए रहिन है बीचे में, एक महीना नहीं बीता, तुरंते हम भाग के आएन। हमका का पता रहा कि यह मेरे यहाँ हैं। अब जौन हवे हम चली जाबे आपन, जौन मन कही इनके तौन करिहैं, हमका का कहे, हम तो चली जाबे अपने घरे, हाथ गोड़ जोड़ लिया भाई, गलती के माफी मांग लियाबे, हमार तो कौनो दिक्कत नहीं हवे। हे बिट्टी, तुम परेशान न हुआ, हम देखा इनका दुरुस्त कइ दीत है। बस हम अपने घरे एक दाईं जाई, हम काल्हे अपने हियाँ चली जाब, इनके नौटंकी में हियाँ हम न रहबे बहिनी। और इनके माई के हियाँ दिया पठाई, और इनके माई का हमार साथ दिए के पड़ी इनका सही रास्ता पर लावे खातिर। तुम सब जने परेशान ना हुआ, और ये सही रास्ता पर आई जइहैं। हाँ, अरे बिटिया, देखे तो तुमका कौनो दिक्कत परेशानी न हुए, नहीं इनका सही रास्ता पर लावे के चक्कर में तुम अपन का मुसीबत में न डारी लिहो। अरे अम्मा, तुम ओकर चिंता ना करो, हम ये केव करबै कि केव का दिक्कत परेशानी कुछ ना होए और ये सही रास्ता पर आए जइहैं। बस तुम देखा करो हम का करीत है। अब भैया बहनी हो रे, आज की कहानी यहीं तक। आगे इमहन का होई, का जाने के लिए कल के वीडियो जरूर देखा जाए।